ठीक हूँ। अरे हमार रनिया, तू ठीक बाटी तो हम ठीक बाटे ना। मम्मी, मैं इसलिए फोन की थी कि मैं बम्बई से आ गई हूँ घर और मैं आपके घर आ रही हूँ मिलने के लिए। तो बोली मम्मी को बता दूँ और भाभी को भी बता देना। हाँ हाँ बिटिया, ठीक बाटे, बताए काहे ना दियबै। तोहरे भौजी का बताई दियबै, तोहरे भइयो का बताई दियब। हे बच्ची, कबले अइबो तब? मम्मी, हम शाम तक आ जाबै। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है बच्ची, ठीक है। मम्मी, दोनों भाभी को बता देना, ठीक है? छोटी वाली, बड़ी वाली भाभी को। मैं आ रही हूँ मुंबई से, मतलब आ गई हूँ, अपने घर पे हूँ, तो मैं आ रही हूँ आप लोग से मिलने के लिए। ठीक है बिटिया, रखो। बहिनी, हमार बिटिया आवत बाटी, जाई हम अपने पतोहिया के बताई दी, कुछ नीक नोहर बनाए रहे, ताकि हमार बिटिया आवई तो खाए पी ली अच्छे से नी। अतना दिन बाद हमार रानी आवत बाटी बम्बई से नी। बहिनी, हमार बिटिया परदेस गए, अब केतना नीक के बोलत बाटी, ओके तो भसवा चेंज होई गवा। जाई थे बहिनी, बताई दी कि हमार बिटिया बम्बई से आवत ही, हमार पतोहिया कुछ नीक नोहर बनाए डारे। और आज सोमवार बाटे, के जानी हमार पतोहिया भूखी ही कि काव ही, के जानी का कुल बनइहैं। तो बहिनी, आज सावन के दूसर सोमवार बाटे। तो बहिनी, आज सावन के दूसर सोमवार बाटे। आप सभी कहिया सावन के सोमवार बहुत बहुत हार्दिक शुभकामना हुए। तो भैया बहिनी लोग, सोचित बाटे अपने बूढ़ा खरती काव बनाई दी। चली गए ना बहिनी, भगवान जी का जलवल चढ़ावे, भोलेनाथ बाबा जी का जल चढ़ाए के आइन बाटे। ओकरे बाद ही मैं सोचित बाटे बूढ़ा खरती बनाई दी कुछ, काहे कि हमार बूढ़ा जल्दी से भुखाए जात बाटी। अब आज थोड़े लेट होई गा है, नहीं तो बोले लगी हैं, बरबराए लगी हैं। ओ दुलहिन, दुलहिन, हमें तो लागत बाटे बूढ़ा हमार खाना मांगे लागिन का। हे दुलहिन, का बनावत बाटे हो? हे अम्मा, केराई के दाल रहा, वही छोड़ दिहन बाटे, चाउर छोड़ दिहन है, और कुछ घर में हइये ना है, तो का बनाए डारी? और सोचित बाटे कि चार ठो आलू नाई देबे, भरता लगाई देबे, दाल भात भरता खाई लियो। आज तो हम सोमवार भूखी बाटीन, और यही से नी हमें तो खाए नाई है। और छोटका गई अभी मंदिर, उनका लड़का और रोवे लाग रहा, तभी भोले जी का जल चढ़ावे गई नी, जल वाला चढ़ाई गई है अम्मा, तब उन्हों अपन चाय पानी पी ले, चाह बनाई लिहन है। हे बिटिया, उ तो ठीक बाटे, हमार बिटिया आवत ही बम्बई वाली। का सासू अम्मा, बच्ची आवत ही बम्बई वाली, कबले आई जइहैं? अच्छा दुलहिन, तनी आज अच्छे से छौंक भूक के दाल वाल तनी फ्राई करके बनाई अच्छे से नी। आए, अब हमार बिटिया आवत ही, लेकिन अम्मा, बच्ची आवत बाटी तो उनका खरती कुछ अलग बनावे के पड़ी ना, जैसे अच्छा अच्छा सब्जी, दाल, चाउर, पूड़ी, ई कुल बनावे का पड़ी। नाई दुलहिन, अब ओतरा पहुँच नाई बाटे, जवन है तवन है, तो उन्हें खवावा जाई। अब शहरी ठहरी, शहर कहर रहे वाली, तो नीक नीक रोज खात हइहैं, नैहरे के ना रूखा सूखा बहुत हुअत बाटे। चलो ठीक बाटे अम्मा, ठीक है। के आवत है बड़की जीजी, हमहू तो जान पाई, कहाँ के मनई आवत है? अरे दुलहिन, तहार छोटकी ननद आवत बाटी बम्बई वाली, और के आवत बाटे? अच्छा अच्छा बच्ची, कहिया आई बम्बई से? नी जान नाई पाएन, फोनवा बतवात रही लेकिन बताइन नाई। हे सासू अम्मा, फोन करे रही दीदी का? नंदोई आवत है सथवा में कि नाई आवत है? नंदोई सथवा में आवत है बड़की जीजी, तो का बनावा जाई? दलिया चाउर हमसे कहत रही छोटका बनाई देबे, अम्मा खाई लेहैं, लड़कवे खाई लेहैं। दुलहिन तू परेशान ना हो, जौन हमरे घर में बाटे उहे बनी कि केहू के कहे से कुछ बन जाई, जौन है तौने खाई लेहैं। अच्छा हे अम्मा, अब पता नहीं बच्ची अकेला आवत है कि नंदोई सथवे में आवत है, हमरे सब जने वैसे परेशान बाटे न। अब दुलहिन ये तो हमें पता नहीं है कि अकेला आवत है कि दुकियल आवत ही बच्ची हमार। चलो ठीक है अम्मा, अच्छी बात बाटे। सावन में बहिन बिटिया तो औते रहत बाटी। अब पंचमी उंचमी होइ जाई, रक्षाबंधन उंधन होइ जाई, ओकरे बाद बच्ची जइहैं, ऐसे पहले नाई जइहैं वइहैं। अब पंचमी कई दिन रहि गा बाटे, मुश्किल से नहीं आठ रोज होई पंचमी, और ज्यादा दिन नाई बचा है। हम तो कहित बाटे ही दाल बनाई ली अम्मा, और सब्जी बनाई दी अलुइया के, भरता न लगाई, और चार ठो पूरी बनाई दी, और भात रही, और चटनी उटनी पीस दिया भाई, अचार हइये है, वही कुछ से खाई लेहैं। अरे दुलहिन, इतना परेशान ना हो तोहरे सब जनी, जौन करबो तौन नीके करबो, हमें पूरा पता बाटे कि हाँ हमार पतोहिया बहुत नीक करत ही। हे अम्मा हे, जा छोटकी काकी के यहाँ से नी थोड़े दूध मांग ला एक पौवा। सुबह बड़की जीजी आधा किलो लाइन ना तो ले गवा गए चढ़ाया आवा गए भोलेनाथ जी का, और चाय वाय बन गवा तो दूधवा लावे का परी, चाय वाय बनाई दिए कहीं नंदोई का। अच्छा दुलहिन, तू का नाम है, दोनों जनी चाय वाय पी लियो, हम जाई दूधवा ले आई। हे बड़की जीजी, आज सासू अम्मा कितना खुश बाटी, इनके बिटिया आवत ही तो। हाँ, छोटकी बिटिया आवे के खुशी महतारिन के कुछ औरे हुअत है। अब हमरे सब जनी जावा जाई सावन में यहाँ, हम तो कहत बाटे पंचमी कहिया जाई, हियाँ सब बनाए खवाए दिया जाई, तब दोनों जनी चली जावा जाई अपने अपने नैहरे, रात भर रहा जाई, फिर सुबेरे चली आवा जाई, नहीं तो ये नंदिया कही कि हमारे तो भौजइये दोनों छोड़ के हमें भाग गई। अब की सावन में सांवरिया बेटी मोरे ससुरे बाटी नाई, अब की सावन में सांवरिया बेटी मोरे ससुरे बाटी नाई, बेटी मोरे ससुरे बाटी नाई, बेटी मोरे ससुरे बाटी नाई। बहिनी, हमार बड़की बिटिया ना आवत ही ससुररिया ही अपने, यही से नी सोचित हमार दोनों बिटिया आइ जाती, वही पहिया तनी भर गुनगुनाए दिहन, झाड़ू वाड़ू हाली हाल लगाए दी। बहिनी, हमार छोटकी बिटिया आवत ही, जल्दी जल्दी सब संभर कर दी सर सामान, खाना पीना बनावत ही हमार पतोहिए। हमार रानी बम्बई से आवत ही, बम्बई से नी। यही से सोचित बाटे कि हमार बिटिया कौन मेर होई गई होई, गोरहर गोरहर होई गई होई। हियाँ रही तो घास भूसा काटत काटत एकदम से काली काली रही हमार बच्ची। के जाने कहाँ बिटिया हमार रह गया, वही ना आए। ओ मम्मी, क्या कर रही हो आप? अरे बिटिया, ई चश्मा उश्मा कैसे लगाए बाटी? आ बिटिया, आँखवा खोवाई है का? ओ मम्मी, ये तो शहर का फैशन है। धूप बहुत लग रहा था ना, मैं प्लेन से उतरी तो मैं सोची कि वहाँ से टैक्सी वगैरह मिल जाएगा, लेकिन मुझे क्या पता था कि मेरे मायके जाने के लिए वहाँ से हाईवे से टैक्सी ही नहीं मिलता है, इसलिए मैं चश्मा लगाई हूँ और टोपी लगाई हूँ कि मेरी आँखों में धूप ना लगे और चेहरे पे। और मम्मी नमस्ते, मैं तो भूल गई थी। हे बिटिया, नमस्ते अपने मम्मी से कइ लियो। पहिले रही बम्बई नाई गई रहा, तब पैर छुअत रही, दोनों हाथे से पैर छुआ जात है बच्ची, नमस्ते सिर्फ नाई बोला जात है महतारी बाप का। ओ हमार बच्ची, तू हमार बिटिया हुआ तो हमार फर्ज बनत बाटे कि अगर हमार बिटिया गलत करे तो ओका अच्छा रास्ता दिखावे का। हे बिटिया, हम जैसे कही वैसे करो। ओ मम्मी, मैं यहाँ पे आ गई हूँ, आप सवाल जवाब कर रही हैं। आप सोच रही हैं कि मेरी बेटी आई है, खड़ी की खड़ी रहे, इसीलिए ना, ये नहीं सोच रही हैं आप कि बेटी चलो बैठ जाओ, पानी वानी पूछेंगी, चाय पानी नाश्ता ठंडा वंडा मिलेगा कि नहीं? अरे बहिनी, तो हमार बिटिया बम्बई गए बदल गए, हमें तो लगता ही ना है कि हमार बिटिया हुआ है, ऐसे केउ बदल जात बाटे, चश्मा उश्मा लगाए ही। बहिनी, गौवा में यहाँ ही चश्मा कब लगावत है? जब अखिया मने में खोलावत है, ऑपरेशन हुआ था, तब करिया चश्मा लगावत है। हम तो डेराई गन बहिनी कि का हमार बिटिया के अखिया खोलाए ही का। चलो बिटिया, चलो भीतरे चलो, बैठो। हे दुलहिन, खटिया वटिया डाला बच्ची, तहार ननद आई गई बाटे। वही अंगना में डाल दे पेड़वा लगा, जहाँ बेरिया लागत है। लइटियो ना आई है कि पंखवा चलाई दिया जाई। बैठो बच्ची खटिया पे, हाँ, बैठो ही, काहे ना बैठत बाटे, खटिया बिछाई दिया ना, बढ़िया ठंड ठंड बयार चलत बाटे। बैठो, पानी वानी ले आई पियो। मैं खटिया पे बैठूंगी मम्मी? आप पागल हो गई हो क्या? इसमें कितना कचरा भरा हुआ है खटिया में, हैं? इसमें खटमल होंगे, मेरे सारे शरीर में चुभने लग जाएगा। मैं यहाँ पे नहीं बैठने वाली हूँ। ए अम्मा हे, जब बच्ची नान हक्कन रही ना, तब खटकिरवे बहुत रहे खटिवा मा। वह बच्ची सोचत बाटी कि अबहियो खटकिरवे होई हैं। हे बच्ची, अब खटकिरवा अटकिरवा नाई बाटे। पहले जमाना में साबुन सरफ नाई अटत रहा, तब खटकिरवा अटकिरवा पर जात रहे। अब तो साबुन सरफ से धोए दियो, कहाँ खटकिरवा अटकिरवा परत बाटे। अब खटकिरवा वाला जमाना गए बच्ची। नहीं, नहीं, मैं खटिया उटिया पे नहीं बैठू उठूंगी। कहीं मैं बैठ गई खटिया पे, टूट गया तो मेरे पिछवाड़े में चोट लग जाएगा। मैं नहीं बैठने वाली हूँ, मुझे कुर्सी ला के दो या फिर सोफा दो, तभी मैं बैठूंगी, ऐसे नहीं बैठूंगी। अरे बच्ची, बैठो, पानी दानी पियो, चलो भोलेनाथ जी का दर्शन कराई लाई। सावन लाग बाटे, मारे मेहरारू के, मारे बिटिये के रे, ई जल चढ़ावत ही बच्ची, ई जल चढ़ावत बाटे कि का बतावे। आय छोटकी गरी हमहू गए नहा, अम्मा घर रखावत रही नहीं, अम्मा जाती। बच्ची, तू सावन सम्मान नहीं भूखी रहा थी हो? तुम तो भाभी बोलो मत बीच में कुछ, समझ में आया कि नहीं? बात क्या चल रही है, छेड़ दी क्या? गाँव जो जिस मैटर पे हो रहा है बात, वही करो ना। ये सावन सोमवार, ये भोले जी का, ये सब क्या होता है? मैं इन सब पे बिलीव नहीं करती हूँ। अच्छा अम्मा, ठीक बाटे, बच्ची ना बैठी है, लागत बाटे खटिया पे, हाँ? बैठ जाओ बच्ची, कहाँ जाए कुर्सी मांगे? अब जावे मांगे, जानत बाटी केउ ना दी हुई, हाँ, नाई तो। चलो बिटिया बैठ जाओ, अब ना है कुर्सी उर्सी तो कहाँ मांगे वांगे जा। हे दुलहिन, जा पानी वानी लेके आओ तो। ओ नो, मैं पता नहीं क्या करने यहाँ पे आ गई थी। मुझे नहीं पता था कि मेरा मायके में अभी थोड़ा सा भी बदलाव नहीं हुआ है। पूजा पाठ में तुम लोग इतना बिलीव करते हो ना, अभी जो भाभी बोल रही है भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ ने आपको क्या दिया है? कुछ दिया है भोलेनाथ ने? दो कुर्सी तो तुम लोग के अटी नहीं कि हाँ दो कुर्सी अट जाए और मेहमान आए तो भला उन्हें अच्छी तरीके से बैठा सको। मैं इन सब पे बिलीव नहीं करती हूँ। मेहनत करोगे तभी गॉड भी साथ देगा। अरे बहिनी, एका कुल ना बोलो, चार दिन का शहर का चली गई है, अंग्रेजी छांटत बाटिउ, पूरा जिंदगी हियाँ बिताए दिहु रहा, हैं, नाई तो। अरे हमार बच्ची, अरे हमार लुलु लुलु, हमार नतिनिया, देखा नतिनिया, एते आ बच्ची, एते आ, चुम्मा ले ली तो चुम्मा ले ली। नानी, नानी, आप कितनी अच्छी हो नानी। अरे हमार पुतऊ, हमार लाला, हमार बच्ची, तू नानी के लगे आई है, अब हमार नतनी ही रही। ओ मम्मी, थोड़ा दूर से बात करो ना, उसके मुंह के पास में ही बात कर रही हो, तुम्हारे मुंह का कीटाणु मेरी बेटी के मुंह में चला जाएगा। दूर से बात करो, हाथ रख के मुंह पे बात करो। हैं, तुम कैसी बात कर रही हो? 2 मीटर की दूरी से बात करो। हले बच्ची, लियो पनिया पी लियो। हे अम्मा, बगली आओ तो बच्ची पनिया पी लिया है। पानी वानी पिए दियो, बादी में अबे नतनी उतनी का अपने खिलायो, अब तो रहबे करिए, कहाँ मार जात। हाँ बिटिया, लियो पनिया पी लियो, हमार नतनियो पानी पी लिया है। ये क्या लेके आई हो? ये प्लेट में क्या चीज है? अरे बच्ची, बुंदिया वाला लड्डू हुआ है। वह उनके काका के यहाँ उनके बेटवा का गौनवा आवा है ना, तो अम्मा गई ना उन्हीं के प्रसाद पाई ना, तो खातिर अभी तक बचाए धरे रहे न कि बच्ची यहीं तो पानी वानी दिया भाई, नहीं तो वह 2 रुपया वाला बिस्कुट ले आई पार्ले जी, चले चले खाती तब तुम्हें नीक रहा। पागल हो गई हो क्या? मैं लड्डू खाती हूँ? मैं लड्डू वड्डू मुझे नहीं पसंद है, ये सब सामान मैं नहीं खाती हूँ। एकदम पता नहीं किस दिन का बना हुआ है, अजीब सी तो इसमें स्मेल आ रही है। ओ मम्मी, मैं लड्डू खाऊंगी, मम्मी, मैं लड्डू खाऊंगी। अरे रोली, तुम पागल हो गई हो क्या? लड्डू खाओगी? लड्डू नहीं खाना है, गंदा है बेटा, लड्डू नहीं खाते हैं। काजू कतली खाते हैं हम लोग तो, बढ़िया बढ़िया महंगा वाला मिठाई खाते हैं। ये लड्डू कौन खाता है? और बिल्कुल खराब है, खराब ये पूरा, अजीब से इसमें से खुशबू आ रही है। अच्छा अच्छा बच्ची, तो भेली ले आई, खाबो, हाँ? वो क्या होता है जो काला काला गोल गोल होता है बड़ा बड़ा? अरे हाँ बहिनी, जौन खेतवा में गन्नवा काट के ले जावा जात रहा, कोल्हुइया पे पेराए के, ओकरे बाद फिर पकावा जात रहा। हैं? अरे बहिनी, भुलाई गई हो, के जानी कतरा चक्कर मारी गई हो, हमें और बचाएन है सासू अम्मा से नी। हैं, ले जात रही, पाती झोंकत रही, रात भर बैठी रहत रही भेली खाए खातिर। घरे लौट के आवत रही हो। हाँ बिटिया, तुम्हें तो भेली बहुत पसंद रहा, अब भेली वेली खाब छोड़ दी हो का? ओ मम्मी, आप पागल हो गई हो क्या? पहले की बात तब कुछ और बात था, अब बात कुछ और है। अब मैं शहर में रहने लग गई हूँ ना। मैं ये सब सामान नहीं खाती हूँ, मैं बाजार की अच्छी क्वालिटी वाली सामान खाती हूँ, ठीक है? मैं बाजार से सामान जब खरीदने जाती हूँ अपने किचन के लिए ना, 20,000 का सामान लाती हूँ 10 दिन का, समझ लो। महीने का मेरा 60,000 रुपया खर्चा लगता है सिर्फ किचन के सामान में। सोचो मैं कितना अच्छा और महंगा सामान खाती हूँ। अरे बिटिया, खाए लियो, हमार पतोहिया केतना दिन से सिरजे धरे रही लड्डुइया, लड़कन का नाई दिहिस, तोहरेन पाए आए। सुनिस कि बच्ची आवत ही ताओ, खाए लियो। मम्मी, ये सब सामान मैं नहीं खाती हूँ, मैं बाजार का स्पेशल सामान खाती हूँ, स्पेशल सामान। अब ये सब मैं नहीं खाती हूँ, मुझे एलर्जी है इन सब चीज़ों से, मुझे बिल्कुल भी पसंद नहीं है। जब मैं गाँव में रहती थी तो दूसरी बात था, अब मैं गाँव में नहीं रहती हूँ ना, तो ये सब का आदत मुझे नहीं है, छूट गया है सब। हे बिटिया हे, नैहरे मइहाँ चाहे नूने रोटी मिले, ओका स्वीकार करा जात है, ठीक है? अपमान नाय करा जात बाटे। आय बच्ची, तो जौन मिला है नैहरे मइहाँ, ओका खाई लियो। और जानत बाटी भगवान जी की दया से अपने सबके कहियो धन दौलत होइ जाई। भोलानाथ बाबा के जहिया कृपा बनी ना बच्ची, तहिया मारे धन के बारिश होई बारिश। बस खाली भोलेनाथ जी के ऊपर हमरे सब विश्वास करित है। ए बच्ची, ए, अपने बिटिया का कह दे जाए, हमरे बिटिया बेटवा से थोड़ा खेलें, छोटकी के बिटिया खेला थी, वही सब जने खेलें, ऐसे ऐसे बिटिया तोहार बैठी रही। ओ भाभी, पागल हो गई हो क्या? मेरी बेटी को धूल लग जाएगा ना, तो इसे 5,000 का दवाई कराना पड़ेगा, ठीक है? बहुत एलर्जी है मेरी बेटी को धूल मिट्टी से। वहाँ पे पता है, मैं टाइल पे रहती थी, मेरे बच्चे भी टाइल पे रहते थे, एक मिट्टी का कभी नाम निशान भी नहीं होता था। फिनाइल से मेरा रोज फर्श धोया जाता था, नौकरानी आती थी, सारा घर का साफ सफाई होता था। मैं वहाँ पे थोड़ी ना कोई काम करती हूँ, मैं तो आराम से अपना खाती हूँ, पीती हूँ। मेरे हस्बैंड जाते हैं ड्यूटी, आराम से नौकरानी रखी हुई है, सिर्फ मैं शाम को खाना बनाती हूँ। सुबह तो हम लोग बनाते नहीं हैं, बाजार से ही नाश्ता पानी कर लेते हैं। अरे बच्चों के कपड़े कितने गंदे हैं, पूरा नाक वाक बहता रहता है, फटे फटे कपड़े पहने हैं, हाथ में उनके 2-2 किलो मैल जमा होगा। ए बहिनी, हमार लड़किया जब हाथे से नकुना रगड़ दियत बाटे, यह लंग से सुट्ट से मरिहैं, वह लंग से सुट्ट से मरिहैं, तो हाथे में मैल जामे रही। तो आपके बच्चे पॉटी करने जाते होंगे, फिर धुलाती नहीं है उनको क्या? आई बहिनी, कवन बात करत बाटी हो? जाओ दादा, चुप रहा बहिनी, एका कुल ना बात करो, आज हम भूखी प्यासी बाटे, नहीं तो ऐसन ऐसन बात बोली, तैसे ऐसन बात बोली ना कि तू बहिनी एकदम से नी परेशान हो जाती सुन सुन के। अरे बच्ची, पनिया तो पी लियो कि छोटकी का बलाई। हाँ, छोटकी भूखी प्यासी ही, खाना वाना बनावे बाझी ही। हम कहें तू खाना बनाओ छोटका, हम जाई देखी बच्ची आई ही, तनी सेवा सत्कार कर दी। ला गोड़ वोड़ धोई दी बच्ची तहार। क्या आपके घर में गिलास नहीं है भाभी? ये लोटे में पानी पीऊंगी मैं, हैं? कांच के गिलास में स्पेशल पानी दो तभी तो मैं पीऊंगी। अरे बहिनी, स्टील के गिलासवा दुई ठो है, दोनों चिटका बाटे, लड़का चाय वाय पी के कहूँ बहाए हैं, और कांच के गिलास के लावत है गाँव में यहाँ। लड़के जुरते पटक दिए, जुरते चूनी हो जाए। हमरे सब बहिनी लोटा में पानी पीत है, गिलास में मघाते नाहीं हन। अब खेते खरियाने से आओ अभी, तो मारे प्यास के लम्हो लम्हो करो तो चुल्लू भर पानी में पेटवे नाहीं भरत है। यही से बहिनी डल्लू चाहे गिलास में, हमरे सब डल्लू चाहे लोटा में पानी पिया जात है। ये पानी में कितना रेता पड़ा हुआ है, रेता कहाँ से डाल के लाई हो? अरे बहिनी, रेता ना हुआ वो, नला का वासलवा ई एक दिना बदली नहीं, वही दिना से नला बालू दिए लाग बाटे, वो बालू हुए बालू, और पी लिया जात बाटे। नीचे बैठा है, कहूँ बलिया तोहरे मुँह में न चला जाई, पूरा पनिया तो पी ना पाई, लोटा भर के है, थोड़े कहूँ पीबा। ओ नो, नलके का पानी चला के लेके आई हो, हैं? मैं तो सोची कि फिल्टर का पानी होगा। और हम लोग ये पानी नहीं पीते हैं, आरओ का पानी पीते हैं फिल्टर किया हुआ, ठीक है? सारे कीटाणु इसमें पानी में रहते हैं और फिल्टर किए हुए पानी में कीटाणु बिल्कुल भी नहीं रहते हैं। हमारे घर नहाने के लिए गीजर लगा हुआ है, गर्म पानी अलग, ठंडा पानी अलग, जो पानी आप यूज करना चाहती हो ना, सारा पानी यूज कर सकते हैं हम लोग, ठीक है? और तुम कैसी बात कर रहे हो? तब तो बहिनी नल का पानी से तो नहाता न हुआ बो, स्विमिंग पूल में नहाते न, जौन तालाब घट रहा था। हाँ, हम लोग स्विमिंग पूल में नहाते हैं। हाँ, नलके का पानी थोड़ी ना नहाते हैं। ए बहिनी, तोहरे सब जनी स्विमिंग पूल में नहात बाटी, हमरे सबके घरे लगा नदिये है, चाहे करोड़ों मनई नहाए, छपक्का मार मार के। और तोहरे सबके वही स्विमिंग पूल में अगर केहू नेटा छिड़क दिए, तो वही भरा रही, बहाबो न करी। और हमरे सबके बाटे, चाहे नेटा छिड़को, चाहे थूक छिड़को, जात है बहाते, वहलन से नीक पानी आवत है, एलन से बहात जात है। ए, नहीं तो हमरे सब बहिनी बढ़िया तालाब में नहावा जात है, माटी निकाला जात है, चूल्हा छोड़ा जात है, सैते लावा जात है, मछरियो मार लावा जात है। आज बोले के तो ना चाही, लेकिन अब तोहरे बतिया बोले के पर, आज हम भूखी बाटे न। अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया रे, अरे बाप हो, कैसी बात कर रही हो? वहाँ पे सब पॉटी कर करके अपना सीट धोते हैं, मुझे तो बिल्कुल अच्छा नहीं लगता है। मैं वहाँ पे जाऊंगी नहाने, मेरा तो पूरा चेहरा खराब हो जाएगा। बिटिया, कब से हमार पतोहिया बहिनी बहिनी करत ही, बहिनी ना पानी पिए ना दाना पिए। हाँ, पतोह हमार सारा चीज गहना बेच दिहिस, ऊपर से नी नखड़ा मारत बाटी ना। वो तो मेरी नसीब अच्छी थी जो मेरी शादी हो गई। कोई बोला था कि हाँ, अपना गहना बेच के शादी कर दो मेरा? मैं नहीं बोलने गई थी। हाँ, जहाँ मेरा नसीब था वहाँ पे मेरा शादी हुआ, मैं ऐशो आराम से रह रही हूँ। अरे, मैं बोली तो थी नहीं कि भाभी अपना गहना बेच दो, अपना मंगलसूत्र बेच दो, अपने कान का बेच दो, मांग टीका बेच दो, ये सब तो मैं बोलने नहीं गई थी। भैया मना हो जहाँ से लाते मेरी शादी करते। हैं, तुम भी जैसी बात कर रही हो। मैं तो यहाँ पे साड़ी पहन के आई हूँ, ऐसे मैं जींस टॉप पहनती हूँ। मैं यहाँ पे साड़ी वाड़ी नहीं पहनती हूँ, वहाँ पे मैं जींस टॉप, लोअर यही सब पहनती हूँ। और ये साड़ी वाड़ी तो मैं आज से पहन के आ गई हूँ। हे बच्ची हे, साड़ी वाड़ी हम तो सोची नीक नीक लाए होबो। हमरे भैया कई बेटवा के मूड़न होए वाला बाटे, सोचेन नंदो से अपने दुइ चार साड़ी लइ लेबै, तू बम्बई रहत ही नीक नीक साड़ी धरे होबो। ए भाभी, कैसी बात कर रही हो? मेरा 50-50 हजार का साड़ी है, मैं आपको इतना महंगा साड़ी थोड़ी ना दे दूंगी। हैं, इतना महंगा साड़ी खरीदने के लिए पता कितना मेहनत करना पड़ता है? मेरे हस्बैंड दिन रात मेहनत करते हैं, तब मेरी जाके ख्वाहिश पूरी होती है। ठीक है, मैं इतना महंगा साड़ी नहीं देने वाली हूँ। दो चार साड़ियाँ लाई हूँ तो मैं अपना पहनूंगी कि मैं तुम्हें दे दूंगी? तुम्हारे भतीजे का मुंडन है तो तुम अपना व्यवस्था करो ना, मेरे भरोसे हो क्या? अरे बड़की जिज्जी, बच्ची का तब से आई है, पनिया दियत रहि गयू। हम पूरा खाना बनाए भएन बाटे। हाँ, और चाय वाय बनाए अगोरी थे कि बच्ची आवे, खाए पिए, चाय पानी पिए, यही का करत हो? अरे दखिनहा, जानत नाई हो, बच्ची बदल गई, वही बच्ची नाई रहि गई अब। अंग्रेजी छाँटत ही अंग्रेजी, पनिया नाई पीन ही। कहती, "अरे हम महंगा वाला मिठाई खाई थे, काजू कतली खाई थे, और अगड़म बगड़म के जानी का कहती, हम समझियो नाई पाई थे।" ए नाई तो बड़ी आई ही, चार दिन के लौंडिया तो बड़ी आई ही, अंग्रेजी छाँटत ही। पूरा अमर हियाँ बियत गा, नेटा घूमत रही लगाए लगाए, हमें गोहरावत रहे, झोंटा ओटा बांध दियत रहे, ऊपर से नहीं आई ही, एक्शन मारत बाटी, बड़ी आई ही। चलो बच्ची, चाहवा पियोगी? वैसे भाभी, मैं चाय तो नहीं पीती हूँ, लेकिन आप लोग बुला रहे हैं तो मैं चलती हूँ, पी लेती हूँ। चाय मैं पीती नहीं, मैं कॉफी पीती हूँ। और मेरे भैया कहाँ गए? अभी भैया मेरे नहीं आए हैं मिलने मुझसे। अरे बहिनी, जानत बाटियो, भैया वैया तहार कामे जात है, सुबेरे निकल जात है, संझा लौट के आवत बाटे। संझा का इहे कामे पर से तब मिली भेटाई। कहिया चली जाबो, जाबो जल्दी का? हम तो कही तब रहो, सावन पंचमी खाई लियो, रक्षाबंधन हो जाए तब जायो। मेरा कोई पता नहीं है भाभी, मैं कब चली जाऊँ, क्योंकि मुझे यहाँ पे व्यवस्था सब नहीं मिलेगा तो मैं यहाँ पे नहीं रुक पाऊंगी। मैं एसी में सोती हूँ, यहाँ पे गर्मी बहुत होता है, मच्छर वच्छर सब काट डालेंगे। चलो, इतना रिक्वेस्ट कर रही है तो पी लेती हूँ। ई भैंस जब हमइसी से निकसित है, त हमें टकर टकर तकबई करी। आय बांधी रहाओ। हैं, घास भूसा काटो, इहिन दिन भर इन्हें खवाओ पियाओ। एक तो जरे जाए दयो नाई बरसत बाटे। ई मैया पानी चला चला दिमाग खराब है। चली देखी मोटकी बनाए उनाए ही कुछ कि नाय बनाए ही, खाए पी ली, फिर जाई खेते मा। मारे भूखे लमो लमो करत रहेन। आज भूखी ही तभी नाय कहिन कि कुछ नूने रोटी बनाए के दे आई, खाए ली आई। इन्हें नाय बिलगात रहा, पूजवे करे में लेट होइगा, होई का करे। अरे भैया, कहाँ जा रहे हो? बच्ची, पाए लागी। अरे भैया, दूर पे रहो ना, कितना कचरा लगा हुआ है। कहाँ पे थे तुम? हैं? खेत में काम कर रहे थे क्या? हाँ, हाँ बहिनी, भैंसिया हगे रही, लेकिन ना गोबर बहावे, गोबर बहावे के लौटे तो हम के लाओ तनी पनिया कटाई दी हुए, मशीनिया चलत रहा, तब आए गए, धूप लाग बाटे, तो गोड़वा हथवा नाई धोएन है, हम कहेन चलब घर ही धोइबे, काहे कि खेते में रहेन, तो आए नहीं तो धुरिया लाग गा बाटे फिर। एक बात बताओ भैया, आप चार पांच लड़के का बाप हो गए हो, अभी तो गोबर ही उठाते हो, कोई बिजनेस विजनेस किए कि नहीं किए? अरे बहिनी, गोबर ना उठाई, खेते काम ना करी, त कौन काम करी? देखा ती दिन भर कमवे काम रहत बाटे। भैया, आप यहाँ पे एक सब काम कर रहे हो। मेरे देवर, मेरे हस्बैंड, अगर कभी बाई चांस अगर लग भी गया गोबर, तो वो लोग दोबारा ही वो कपड़ा नहीं पहनते हैं। भैया, आप कैसे सारा मैनेज करते हो? गोबर, कपड़ा, फिर खेत का काम, फिर ड्यूटी जाना, ये सब आप अकेले करते हो क्या? हैं? बहिनी, त ई गाँव हुए गाँव, तहार शहर ना हुए बम्बई शहरवा, समझू कि नाही? हियाँ कुल काम करे के परत बाटे, वैसे ना खाए मिलत है, बड़ा मेहनत लागत है, सब काम करो, गोबर पानी और जौन काम होत है सब करे के परत बाटे। अब बहिनी, तू तो सोचत बाटियो कि बहुत आसानी से होइ जात है कुल काम ना, तो बहुत आसानी से नाहीं होत है, बहुत समय लाग जात है। भैया, तुम लोग से तो बात करना बेकार है। भाभी भी अभी तक इतना देर तक बहस हुआ है माँ और भाभी से, आप भी वैसी बातें कर रहे हो। मैं सोच रही हूँ मैं आई क्यों यहाँ पे, मैं नहीं आती तो अच्छा था। चलूँ, देख रही हूँ माँ बुला रही होगी चाय पीने के लिए। ए बिटिया हे, अपने भैया से बतुआई भइयो तो आओ बच्ची, चाहवा पी लियो। ए दुल्हन, चाहवा ले आओ बच्ची, आवत ही। अरे मम्मी, मैं भैया से बात क्या कर रही थी, भैया के हाथ पैर में इतना मिट्टी लगा हुआ था, मेरा पाँव छू लिए, मेरा पाँव भी गंदा हो गया। और इतना कचरा लगा हुआ था, इन लोग को इन्फेक्शन नहीं होता है क्या? इतने मिट्टी धूल में रहते हैं, हम लोग को तो इन्फेक्शन हो जाता है। अरे बहिनी, गाँव का माटी ना दवाई के बराबर हुआ था बाटे। अबे कट पिट जाओ, माटी तनी भर लगाई लियो, खून बहबे न करी। और तोहरे सब जनी इन्फेक्शन इन्फेक्शन पता नहीं का कहत हो। देखो माँ, आपके पास तो यहाँ पे खटिया भी नहीं है, कुछ कुर्सी भी नहीं है। हाँ, दिमाग खराब हो जाता है। मैं तो पछता रही मैं यहाँ पे क्यों आई, ना आती तो अच्छा था मुझे, लेकिन सोची माँ से मिली आऊँ, काफी दिन हो गया था, आई भी नहीं थी। भाभी अभी कहाँ गई? अभी तो चाय चाय चिल्लाई थी, चाय आया भी नहीं। नहीं, चाहवा ले आवा। लियो बच्ची, चाहवा पी लियो। अतना दिया लाग गा तुम्हें चाहवा बनावत। आय बहिनी, दुलहिन। अम्मा, चाहवा तो कब्बे ना बनाए रहेन, सेराई गा रहा तो फिर गरमावे लागेन। हम कहेन कि गरमाई ना, तब बच्ची चिल्लाए लगे, बच्ची जरते जरते चाहवा पियत ही। अरे बाप रे बाप, ये कैसी चाय लेके आई हो भाभी? ये काली काली चाय है, मैं ऐसा चाय थोड़ी ना पीती हूँ। मैं तो बिल्कुल व्हाइट व्हाइट चाय पीती हूँ, बिल्कुल गाढ़ा। अरे बिटिया, ई का कहत बाटी? नैहरे में कौनो चीज के अपमान नाई करा जात बाटे। ठीक है, पी लियो चहिया। अरे बच्ची, अदरक डाले बाटेन, इलायची मांग के लाइन है ढकेलू काकी खिया सेनी, हैं? अब बढ़िया कूट के बढ़िया सेनी बनाए बाटेन। कैसन बात करत बाटी? चाहवा खाली देखही में करिया है बच्ची, पी के तो देखो, अतना स्वादिष्ट चाय बनायन है। चूल्हा पर धरे रहन, खूब सोन सोन चाय बना है। हैं, तुहू के जानी का एक्शन बैक्शन मारत बाटे हो। वैसे मैं चाय पीना मुझे पसंद नहीं है, लेकिन फिर भी मैं पी ले रही हूँ, मायके आई हूँ। और मैं चाय पीती भी हूँ कभी कभी ना, बिल्कुल प्योर दूध का चाय पीती हूँ, बिल्कुल गाढ़ा गाढ़ा। अगर आप लोग एक घूंट पी लेंगे ना, तो आप लोग का दिमाग बिल्कुल फ्रेश हो जाएगा, फ्रेश। तो जैसे लग रहा है कि बकरी का सुसु किया हुआ चाय है। बहिनी, अनाप शनाप बोले के परी, जाने रही हो तू, हे नाई ताओ, बड़ी आयु बाटइ। बकरी के मूत का कौनो टेस्ट करे रही हो का? हाँ, अरे, क्या बोल रही हो तुम? ये क्या बोल रही हो? जवन तू कहत है, वही हमहू बोली थे, और का कही थे? चाहे जवन चीज दीत बाटे, तो तू एकदम से नहीं हमार सबके बेइज्जती करे धरे दियत बाटे हो। नैहरे आई बाटे कि ससुरे में ही जैसे नक्शा मारत हो। अरे बिटिया, पी लियो, हियाँ के तहार रहन सहन, हियाँ तहार पैदाइश, हियाँ तहार जन्मभूमि, और चार दिन का खातिर बम्बई का चली गई, दुनिया भर के नखरवे आवे लाग है। मम्मी, एक बात बताओ, आप चाय सिर्फ पिएंगे? खाली पेट चाय पीना चाहिए? साथ में नमकीन, बिस्किट, अच्छा वाला, ये सब तो होना चाहिए, काजू बादाम होना चाहिए, तब तो हम लोग चाय पिएंगे। ए बहिनी, जाना थी बजरिया बहुत दूर बाटे, और पता नहीं रहा कि तू आवत ही नहीं, नमकीन नमकीन मंगाई लीत, बजरिया गाँव में दुकानियो नहीं है, तब बहिनी हो आज पी लियो, वैसे काल से मंगाई लिया करबे, भैया तहार जइहे ले आई हैं। इतना घटिया चाय ना भाभी, ये चाय आपको ही मुबारक हो। हाय रे मोरी मैया, अँखिया फूट गई रे दादा, रे दादा। हाय रे बापा, रे बाप, जलता गिलासवा मार दीस बहाई कई नटिनिया। काहे बहिनी एकदम से नी आग उगलत बाटी तू आए, एकदम से बौरानी हो, हमरे पतोहिए कहीं मार दियो। माँ, तुम्हें पता है, मैं अपने ससुराल में रहती हूँ ना, चिप्स, पापड़, सारे नौकर ही, मुझसे जगने से पहले सारा काम मेरे घर का हो जाता है, ठीक है? ये सड़ा गला मैं चाय थोड़ी ना पीऊंगी। कैसी माँ हो तुम? अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, बिटिया तू तहार नखरा बहुत होई गवा। हियाँ नून रोटी धई के चापत रही तो मोटान नहीं हो, वो स्पेशल स्पेशल करत बाटे, टिटिहरी टांग घत होई गई है। ए दखिनहा, दखिनहा, चलो ही, चलो मंदिरिया पर पूजवा करे भोलेनाथ जी के। आज जला चढ़ावे ना चलबो? बच्ची का आज 8 दिन होई गा, समरवे का आई नहा। ए बच्ची, चलो तुहू चलो ही। देखा थी बड़की जीजी, बच्ची का कह दीन बाटे, मार दीनी, हमार अँखिए फूट गए बाटे। आय करिया करिया होई गवा है। जब इन्हें चाय पानी ना पी रहा तो के जाने का सासू अम्मा गोहरावत रही। ये स्पेशल सब चीज खात बाटी तो काहे आई नहीं, जाए अपने घरे रहे। हाय रे मोरी मैया, कैसे मारी नहीं दखिनहिया, हाँ? कैसे मारी नहीं आए? जीजी, ये चाहवा के गिलासवा से मार दीनी, देखा थी जरते गिलासवा और अँखिया में चाहवा पड़ गया। कहो कि ये गिलासवा फूट नहीं, नहीं तो कतवा घुसर जात हमरे अँखिए में। 8 दिन हो गया है, 8 दिन से वही दाल चावल, वही सब्जी चावल, वही रोटी मिल रहा है। मैं वहाँ पे दूसरे तीसरे दिन चिकन खाती थी, ठीक है, और यहाँ पे चिकन मिल नहीं रहा है, ना मछली मिल रहा है, ना अंडा मिल रहा है खाने के लिए। छी, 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 राम, राम, राम। अरे बच्ची, एतना अघोरी बाटिउ तू? सावन चलत बाटे, सावन में मछरी गोस खाबउ तू? हाँ? ई कैसन बात करत बाटिउ? अरे भगवान, भगवान के घरे पैठारी लागी ना तहार। हैं, भोलेनाथ जी के हियाँ दुनिया संसार में हाहाकार होत बाटे, पूजा पाठ होत बाटे, सब कांवर ले ले जात बाटे, और तू ऐसन ऐसन बात करत बाटिउ? हाँ, हाँ, देख रही हूँ तुम लोग पे भोलेनाथ जी का व्रत कितना कर रही हो। छोटी वाली भाभी को तो एक बच्चा भी नहीं हुआ है, ठीक है? तुम्हारे तो दो बच्चे हैं भी, और छोटी वाली भाभी इतना दिन से भोलेनाथ जी का पूजा कर रही है, उन्हें एक भी बच्चा हुआ है, हैं? अरे बहिनी, तू ई कैसन बात करत बाटिउ? ई जहिया भगवान देहे तहिया होई कि तोहरे कहे होई जाई? हमरे सब जनी जाइत बाटे मंदिर, अब अपन खाना वाना बनाई लिहू, बनावे के होई तवन। मैं खाना वाना कुछ नहीं बनाऊंगी, समझ में आया कि नहीं? और आज खाने में चिकन बनना चाहिए तो बनना चाहिए, चिकन या मछली, तभी मैं खाऊंगी, नहीं तो मैं नहीं खाऊंगी। हे बच्ची हे, हमरे सबके ना पूजा पाठ तो भंग ना करो, बताए दीते बाटे। अब आज सोमवार बाटे, आज हमरे सब जनी उपास करे हन उपास, ठीक है? जो तू सोचे कि हियाँ मछरी गोस आई तो हमरे घर से चली जायू, हम ऐसे ननद से रिश्ता नहीं रखा चाहित बाटे। हमरे भगवान जी से बढ़कर ना कुछ नहीं है। देख रही हो माँ, देख रही हो अपनी बहुओं का करतूत? क्या बोल रही हैं ये लोग, हैं? इन लोग के भोले जी, देख लेती हूँ इनके भोले जी क्या दिए हैं। वही झोपड़ी का झोपड़ी रह गया और ना आगे तरक्की किए ना कुछ किए, हैं? तुम्हारे पास क्या है? वही झोपड़ी है और घिसी पिटी जिंदगी है, फटे पुराने वही कपड़े हैं, सूखी रोटी है, और क्या दिया भोले ने आपको? हे बहिनी हे, बहुत कुछ बोलियो, हमरे भोलेनाथ जी के बारे में कुछ बोलियो ना, हमें भगवान कहियो ना कहियो जरूर देहे। हमरे भगवान जी प्रेम के भूखा है, प्रेम के, ठीक है? तो भगवान जहिया मन कही तहिया देहे, हमरे सबके भक्ति में शक्ति जरूर है। तुम लोग का मैं पूजा ना सफल नहीं होने दूंगी। आज तो जो मैं बोल रही हूँ वही होगा, वही होगा। आज मुझे चिकन मटन खाना है तो खाना है। सासू अम्मा जी, ननद जौन बोलत बाटी ना, ननद रानी, तौनी काम होई ना, और हमरे दुई जनी जाइत बाटे मंदिर भगवान जी के पूजा करे, और जौ कुछ बोलिन तो देखो फिर का होई। हाँ, जो हमरे सबके पूजा में कौनो बाधा पड़ा ना, तो इनका खैर नाई बाटे फिर। का का बिटिया एकदम से पगलान बाटी वाए? आज सोमवार बाटे, भगवान के कुल भक्तिन ही भक्तिन भोलेनाथ जी के। आय, तू कैसन बात करत हियो? ऐसे नाय कहा जात है बहिनी। भगवाने तो तुहू कहिया अमीर बनाइन है, भगवान चाहे भी ना तो मिनटे भरे मा तहार सारा फैशन हेराई जाए। मैं भगवान भगवान को नहीं मानती हूँ, मैं तो सिर्फ मानती हूँ कि मेहनत ही सब कुछ है, ठीक है? अगर मेहनत हम लोग नहीं करेंगे तो भगवान क्या हम लोग के घर पे दे जाएंगे? तो बतिया सही है बच्ची तहरो, मेहनत करबो तब्बे भगवानो साथ देहे, नहीं भगवानो साथ नाई दिए त बाटे। हैं? आज तू बोलत बाटे, काल भगवान तुम्हें ना बोले दिए तो का बोल लेबो? हैं? बड़ी आई हो, विश्वास नाई करत बाटे। बड़की जीजी देखत बाटी, आज केतना हमारी इंसल्ट करिन बाटे, मारी दिहिन बाटे छोटकी बच्ची। आय, भगवान हमें जहिया देहे आल औलाद तहिया तो हमें होइहैं। आज तक का एतना बड़ा गाँव रहा, लेकिन हमें केहू बोली ताना नाई मारा बाटे। आज ननद हमें बोला ताना मार दिहिन बाटे, लेकिन हमें पूरा विश्वास बाटे बड़की जीजी कि हमार भोलेनाथ जी एक ना एक दिन हमार जरूर मनोकामना पूरा करिहैं। हाँ, हाँ, छोटका तू टेंशन काहे लियत बाटेउ? भगवान जी के ई कृपा से जरूर हमरे सब जने कहियो न कहियो अच्छे से कमाए खाए लागब और तोहरे नन्हा मुन्हा चाहे बिटिया चाहे बेटवा आई जाई। हमें पूरा विश्वास है अपने भोलेनाथ जी पर और हमार भोलेनाथ जी इतना अच्छा बाटे, इतना अच्छा बाटे कि हमार सबके मनोकामना जरूर पूरा करिहैं। हे बड़की जीजी, आज बच्ची का का कहत रही ननद जी, कितना गंदा विचार उनका रहा। आज हमरे दू जनी भूखी बाटेन तो भगवान पूरा घर द्वार गंधवाए देहे, भरभंड कई देहे। हे छोटका, तू टेंशन ना लियो, भगवान जी ना जरूर उन्हें दंड देहे। जौन अपने अमीरी पर घमंड करत बाटी, उनका घमंड चूर चूर करिहैं भगवान जी, चूर चूर करिहैं। बड़ी जौन फैशन बनावत बाटी, भगवान जी जरूर उनका घमंड चूर चूर करिहैं। उहै तो बड़की जीजी, अतना अतना हमरे सब जने श्रद्धा भाव से नी भगवान जी के पूजा करा जात है, वह कहत बाटी अनाप शनाप चीज करे कहिया। बताओ ई, हे भगवान माफ करो प्रभु, हमसे सबसे कौनो गलती होइगा हुए तो हमरे ननद का जरूर सबक सिखाई दिहो प्रभु। हे भोलेनाथ, हे शिव शंकर, जब कौनो भूल चूक होए तो माफ कर दिहो। हाँ भगवान, हमरे ननद के मुँह मा करिखा पोत दियो। कहत बाटी भगवान पर हम नाई विश्वास करित बाटे, पूजा पाठ नाई करित बाटे, लेकिन भगवान हमें तो पूरा विश्वास बाटे कि हमार भोले एक ना एक दिन हमार सबके गरीबी दूर कर देहे और हमरे सब जने बढ़िया से मन से आराम से खावा पिया जाई और रहा जाई। हाँ बड़की जीजी, हमरे सबके पूरा जिंदगिया बीता जात बाटे झोपड़िया मइहाँ। तमाम जन के घर दुआर बन गा बाटे, लेकिन कौनो बात नाई है, एक ना एक दिन भगवान जी हमरे सबके गरीबिया दूर करिहैं। ए बड़की जीजी, लाओ कौनो गाना वाना गाय दियो भगवान जी के, थनवा पावा गा है, जला वाला चढ़ाई लिया गा, पूजा उजा कई लिया गा बाटे। हाँ बहिनी, उ तो होई गा बाटे। आओ केतना मनई भोले जी का चढ़ावे आवत बाटे जला, ई भीड़, ई भीड़ रहत है बहिनी कि का बतावे। उ तो बतिया सही है बड़की जीजी, लेकिन अपने एक जनी बाटी में तो भगवान जी पर भरोसा ही नाई करत बाटी कि हाँ भगवान जी का भरोसा करें। महादेवा, ओ महादेवा, सारी उम्र करूँ मैं तेरी सेवा, सारी उम्र करूँ मैं तेरी सेवा। भोले जी मेरी लाज रखना, शंकर जी लाज रखना। महादेवा, ओ महादेवा, सारी उम्र करूँ मैं तेरी सेवा। महादेवा, ओ मेरे। चूक होइगा हुआ तो। हाँ भगवान जी, हमरे सबके कष्ट दूर करो, हमरे सबके गरीबी दूर करो भगवान जी। जे जे कहत बाटे तेकरे तेकरे मुँहे में करिखा पोत दियो भोलेनाथ बाबा, हमार सबके विश्वास कायम रखो भगवान जी। चलो बड़की जीजी, हर हर महादेव, हर हर महादेव। हे छोटका, देखाती नाई बाटे सब जनी, कहाँ गई अम्मा, कहाँ गई आए? अउ बच्ची नाई देखाती, हमरे सब जनी लौट आएन पूजा उजा कई के। पता नाई बड़की जीजी गोहराई थे, अम्मा, ओ अम्मा, आवा दुलहिन, आइ गई पूजा उजा कई के? हाँ अम्मा, आइ गवा गए। अउ हे अम्मा, कहाँ बच्ची, कहाँ गई? का बताई बिटिया, हमरे बिटिया हुए लेकिन हमें विश्वास नाई हुआ थे दुलहिन। आए, वह कुल कहा, गीदा पीदा खाए कहत रही। त हम कहेन जा बहिनी, आज घर में न बनी, जा बजारी से खाए आओ। वह बजारी से खाए गई ही। एकदम हमार बिटिया राछत होइ गई, राछत। का करी बच्ची, कुछ समझ में नाई आवत है, एका का करा जाए। आए, हियाँ रही त केतना नीक पूजा पाठ करे, बिना नहाए धोए अउ कुल खात पियत नाई रही, एकदम से राछत होइ गई, राछत। हम तो कहित बाटे सासू अम्मा, बुरा न मानो हमार बात, इन्हें पठाई दियो जाए अपने घरे, नहीं हमरे सबके पूजा पाठ में यहाँ भंग कइ देहैं, ऊपर से नहीं वैसे हमरे सबके गरीबी बाटे, आए, और हमें सबका दलिद्दर बनाए देहैं। के जानी भगवान के दुआ से कहियो न कहियो हमार सबके गरीबी दूर होइ जाए। हाँ दुलहिन, उ तो बात सही बाटे, कहियो न कहियो हमार सबके गरीबी तो जरूरे भोलेनाथ जी दूर करिहैं। आज हमें सबका कष्ट दियत हैं तो कहियो सुखो देहैं। अरे बाप रे बाप, ई बच्ची कौन पहिरावा पहिरे बाटी वहाँ? शादीशुदा बाटी, कम से कम साड़ी पहिरो, ना सेंदूर, ना बिंदी, ना बिछुआ, ना और कुछ। भाभी, आप लोग ना इस सब चीजों पे विश्वास करती हो, मैं नहीं करती हूँ विश्वास, ठीक है? और वैसे भी मैं साड़ी वहाँ पे नहीं पहनती थी, मैं यही सब पहनती थी। तब बहिनी हो, इज्जत संभाल के अपने घरे चली जाओ, अभी प्यार से बोली थे, नहीं तब लातों के भूत बातों से नहीं मानत है ना। चली जाओ, वैसे से हमार सबके पूजा पाठ भंग ना करो और हमरे सबका घर का ना दूषित ना करो बस। बिटिया मना करे न है ना, कुल मिली भोले जी के भक्त बाटी, अबे भगवान जी नाराज हो जाए, तुम्हें कहीं कौनो दिक्कत परेशानी हो जाए तो। मम्मी, तुम भी अपनी बहुओं का साथ दे रही हो, हैं? मैं बेटी हूँ, मेरा साथ नहीं दे रही हो, बहू का साथ दे रही हो। मैं तो गलती की, मैं तो अभी के अभी जा रही हूँ अपने ससुराल। हाँ, हाँ, बच्ची, तो तू जाओ, कोनो जरूरतो नाई बाटे, समझू कि नाही? ऐसन मनई का नाई जरूरत है, जे नच्छो नच्छो करे, खाए पिए ले सब चीज ही मइहाँ। हाँ, नाई तो हमरे दुइ जनी इतना खुश रहेन कि हमार छोट ननद आवत ही, हैं? और हमरे सबके गरीबी के मजाक उड़ावत ही, हमरे लड़के बच्चे नाई हुअत बाटे, हैं? हमरे सबके भक्ति के मजाक उड़ावत बाटी, ऐसे भक्ति के मजाक नाई उड़ावा जात है। हाँ, हाँ, जानती हूँ मैं, तुम लोग कितना शिव जी की बड़ी भक्तिन हो, मुझे सब पता है। नहीं तो अभी इसी टूटी फूटी झोपड़ी में नहीं रहती। तुम्हारे शिव जी ना महल दे देते, महल, समझी कि नहीं? तुम लोग का पूरा लाइफ ही अंधविश्वास में बीत जाएगा। मेहनत करो, कमाई करोगे तब तुम्हारा महल बनेगा, भगवान जी नहीं दे देंगे। हे ननद रानी, आपन महल तुहे का मुबारक होए। जहिया भगवान जी के कृपा होई ना, तहिया एक महल नाई, चार चार महल खड़ा होइ जाई। समझ में आवा कि नाही तोहरे? बड़ी आयु बाटा है। मम्मी, मैं जा रही हूँ, मैं कभी लौट के नहीं आऊंगी मायके, ठीक है? अब बिटिया तहार रहे जियरे नाई बाटे तो कहबे करबो हम लौट के नाई अइबे। मना हुए जहाँ जाओ, तहार मन कही आयु, मन कही ना आयु। हम तो रोके ना जाब कि बिटिया आयु ना, और ना भगावे जाबे। हैं? दुलहिन तोहरे सब परेशान ना हुओ, तू ही सब जनी हमार बुढ़ापा पार करबो, हमार बिटिया ना पार करी। तो जा दुलहिन चाय पानी पी लियो बनाई के अच्छे से नी, वो जात ही अपने घरे जाए, जहिया भगवान हमार सबके गरीबी दूर करिहैं, तहिया गरीबी दूर होई, इनके कहे से ना दूर होइ जाई। हे मलकिन हे, बहुत बड़ा खुशखबरी सुन के आयन है। का जी, कवन खुशखबरी? खेतवा में यहाँ कौन खुशखबरी सुन के आयो है? मलकिन, हमें नौकरी लाग गा बाटे। हमार दोस्त रहे ना, तो हमार नौकरी लाग गा है मलकिन, हमें आजिन शहर जाए के बाटे। आजिन शहर जाए के बड़े जने? कौन नौकरी लाग गा है बड़े जने? हे छोटका, 30 से 35 हजार सैलरी बाटे। आए, और जाइत बाटे, और खेते वेते में धान वान लागिन गा बाटे, और पानी वानी तोहरे सब चलाए के सींच लिया करी, दयू बरसिया तो सींच जाई, और घर दुआर बनवावे के बाटे, तो बहिरे कमाब तबे घर दुआर बनी। बहिनी आए रही दुनिया भर के हमें बोला डांटत रही। आए, ओकरे बोली से तो हमरे बड़ा खुंदक लागत है। का पता हमार सबके शिव शंकर भगवान सुन लिहिन हुए, कुछ दिन में हमरे सबके गरीबी दूर होइ जाए। हाँ बेटा, सही कहत बाटे हो। भगवान जी के कृपा जब हमरे सबके ऊपर होई, तब हमरे सबके गरीबी दूर होई बच्चा हमार। अच्छा मलकिन, चलो हमार कपड़ा उपड़ा पैक कर दियो और हम जाइत बाटे शहर कमाए, ठीक है? ए छोटका, चलो चाहवा तू बनाई लियो, हम इनके कपड़ा उपड़ा पैक कर दी। देखो हमार सबके भगवान जी जरूर सुनिहैं अम्मा, सासू अम्मा हो, हमरे सबके भक्ति में शक्ति बाटे। हाँ दुलहिन, भक्ति में शक्ति काहे नाई बाटे? तोहरे सब जनी भगवान जी के पूजा करत हियो, हमहू पूजा पाठ करित बाटे। शिव जी के भक्ति नहीं तोहरे सब जनी, तो का भोलेनाथ बाबा जी हमरे सबके गरीबिया ना दूर करिहैं? हमरे सबके गरीबिया दूर करिहैं। अच्छा अम्मा, अब हम चलित बाटे, अपन ख्याल रखियो। और हे मलकिन, अम्मा का ख्याल रखियो, दर दवाई टाइम पे यहाँ दे दिया करियो, ठीक बाटे? छोटका तू ध्यान रखियो, दोनों जनी झगड़ा लड़ाई ना करियो, और लड़कन बच्चन का संहार से रखियो, आए, और जायु ना गाँव में यहाँ टोला मोहल्ला में कि दिन भर चली पंचायत झल्ली, अपन घर द्वार संहारो, पैसा मिली तैसा ईंटा गिरवा दियो, घर बनवावे लाग्यो, अब घर बन जाई तबे हम लौट के आइब। पाए लागी अम्मा। खुश रहो हमार पुतहु, खुश रहो। ए जी, बेगिया में यहाँ रोटिया और सब्जिया बांध के धई दियन बाटे, खाई लिहो। ई नाई कि हाँ भुलाई जाई, खाई लिहो। हाँ, हाँ, मलकिन खाई लिया भाई, और टेंशन ना ली कौनो बात का, ठीक है? देखियो दुलहिन, आज बेटवा चला गवा, हमें सब जनी बचन, काल बिटिया रिसिया चली गई रही, भगवान के माया के आगे कुछ हमरे सबके नाई चलत बाटे। हे भगवान, नीक सुख राखी, हमरे बच्चा के कमाई बरकत दिए। हाँ अम्मा, का करा जाए, अब घर दुआर नाई बना है, न जइहें तो कैसे कैसे रहा जाए झोपड़पट्टी में? यहाँ कब से रहा जात बाटे, लेकिन कौनो बात नाई है, भगवान की दया से सब कुछ होइ जाई। 6 महीने बाद। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी! का हो छोटका, का करे गोहरावत रही हो? चली गई ना गोबरा बहावे। ए बड़की जिज्जी, का बनी खनवा मइहाँ? लाओ सौकेरे बनाए डारी। बड़े जने फोन उन करे रहे कि नाई करे रहे? 6 महीना होई गए, 6 महीना के दिन बीत गए बड़की जिज्जी। आओ देखत बाटी हमरे सब जनी घर द्वार सहिहारे हन। हे छोटका, हमार सबके तो धर्म कर्तव्य बाटे कि आपन घर द्वार सहिहारे रहा जाए। जब मर्दे घरे रहिहें ही तो घर द्वार हमरे सब न सहिहारब त के सहिहारी? अब मर्दे चार पैसा कमाई न देहें तो घर द्वार न सहिहारी बहिनी। हे छोटका, तोहरे बड़े जन के फोन आइगा है, रुक जाओ तब बतवावा जाए। हाँ, का हाल चाल है जी? मलकिन, हाल चाल तो ठीक बाटे, अपने हाल चाल बताओ, लड़कवा ठीक है? हाँ जी, लड़कवा तो ठीक बाटे। अब अम्मा ठीक बाटी? अम्मा के तबियत ठीक रहत है? हाँ, अम्मो के तबियत ठीक रहत बाटे, सभे ठीक बाटे। और छोटकी, छोटकी ठीक ही कि नाय? हाँ, हाँ, छोटकी ठीक बाटी। तब कब तक अइबो? 6 महीना होइगा गए, अब चला आओ घर द्वार अपन देख जाओ, देख सुन जाओ, तब जाओ कमाए। कमाए तो जिंदगिया भर बाटे। ए मलकिन, हम एका खातिर फोन करे रहेन कि अबही हम 6 महीना और ना अइबै। हम 1 लाख रुपया दीत बाटे, अब ईंटा गिरवाए के तोहरे दुइ जनी घर बनवावे के शुरू करो। अब भगवान जी अब हमरा सबके गरीबी दूर कर दे हैं और बढ़िया काम लाग बाटे, 40,000 रुपया महीना ई पेमेंट बाटे हमार, ठीक है? अच्छे से नहीं तोहरे सब जनी हम यहाँ से पैसा दीत है, घर द्वार बन जाई, तब हम लौट के अइबै। हम कसम खाई लिया ना वही दिन, जही दिन बहिनी हमार ताना मारी ना कि झोपड़पट्टी हम रहत बाटे आओ। भगवान जी हमरे सबका सुन लिहिन बाटे जी, भोलेनाथ की कृपा बना रही ना तो सब दुख दूर हो जाई हमार सबका है। अच्छा जी ठीक बाटे, पैसा लगाई दियो तो हम ही जाबे, हम ईंटवा गिरवाई दियब, काम हियाँ चालू कराई दियब बाय। अच्छा ठीक है मलकिन, ये बतावे खातिर करे रहेन फोनवा, और सब जनी मिलजुल के रही, झगड़ा लड़ाई ना करे हो। नाही जी, झगड़ा लड़ाई नाही करा जात बाटे, ठीक बाटे, अच्छे से रहो, कौनो टेंशन ना लिहो, आए? हे छोटका हे, अब हमरे सबके घर बन जाई छोटका, हमरे सबके गरीबी दूर होई जाई। सब जनी बहुत बोली ताना मारत रही बहुत कि तोहरे घरे नाई, घरे नाई बाटे। आए देखियो अब हमरे सबके घर बन जाई। हाँ बड़की जीजी, हमरे सब जनी फुसौम रहा रहत कचाई गवा गए, बढ़िया फर्श लाग जाई, ना लीपे पड़ी ना सैंते पड़ी, बढ़िया झाड़ू मार के पोछा मार के छुट्टी रहा करी ना बड़की जीजी। हाँ छोटका, देखो भगवान जी हमरे सबके गरीबिया दूर कर दीन, भोलेनाथ जी की कृपा से हमरे सबके गरीबी दूर होइगा बाटे। हर हर महादेव, हर हर महादेव। अब बहिनी हो, भगवान की कृपा से नी हमार पति चला गए परदेस कमाए, और हमार घर द्वार अब बने जात बाटे। तब बहिनी हो, भगवान की कृपा से हमरो गरीबिया दूर होइगा बाटे, बस घर द्वार बन जाए और कमावा खावा जात है। तब भैया बहिनी, आज के स्टोरी आप लोग का कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग जरूर सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। तो हमरे भैया बहिनी, फिर मिला जाए एक नवा कहानी के साथ, नवा वीडियो के साथ। तब तक मोटका जीजी से राम राम। और जे जे हमरे भैया बहिनी देखत बाटे, कमेंट में जरूर लिखें हर हर महादेव। आप सभी दोस्तों के ऊपर भगवान की कृपा बनी रहे, यही हम प्रार्थना करेंगे। भोलेनाथ जी की कृपा सभी दोस्तों, सभी बहनों, सभी भाइयों के ऊपर अच्छे से बना रहे और आपके घर में हमेशा खुशियाँ बरकरार रहे, भगवान की कृपा हमेशा बना रहे और खुशियाँ बरसता रहे। तो दोस्तों, फिर मिलेंगे नई कहानी के साथ। Bye bye.